भौजी हमसे हँस बोले, बतियावे के परी। दिल देवरो संगे तहरा लगावे। ओ भौजी, कहाँ चली गई आखिर? भौजी हो, ओ भौजी, कहाँ चली गई? सुनते नहीं। भूख बहुत कसके लाग है। भौजी, अरे हटाओ, तब तक हम गाना गाई यार। हाँ, दिमाग खराब है, भूख लागे, पता नहीं कहाँ घर भर चली गई। का हो देवरू, काहे इतना चिल्लात हो? अरे भौजी, भूख लाग है मेरे बहुत कसके, पेटे में चूहा कूदत है, ले आओ थोड़ा खाए ले। ओहो, इतना स्मार्ट बन के आए हो, सूट बूट में चश्मा उश्मा लगाई, जान पड़त कि कहूँ लौंडिया बाजी करत रहे हो। अरे भौजी, भला तू तो कहे कि हम स्मार्ट हैं, गौवा वाले कुल कहते हैं कि लफंगा है। भौजी, यहाँ आओ, पहले इधर ना बैठो। अच्छा, अब बताओ का हाल है? बताओ कि भैया आजकल कहाँ रहते हैं, देखात नाहीं हैं। तहार भैया आजकल भी भट्ठवा पर रह के काम करत हैं। उनके हमें काम धंधा कोनो समझ में आवत नाहीं है। कौन काम धंधा नहीं समझ में आवत है? मने 5 साल शादी के होई गवा, और अबही कौनो खुशखबरी दोनों जने मिलके नाहीं दियो हो, तो ई मतलब ई कोनो समझे वाली बात है? तो ई बताओ, हम का करी ओमे, बताओ? तू ना करबो, भैया ना करिहे, तो का हम जाबे करे? तो मैं हम का कह सकित है? यह समस्या टुनटुनवा के अम्मा के रहा। और उनका ऐसा दवाई हम बताई दिया है ना कि आज उनके 12-12 लड़के घूमत हैं। वो कैसे देवरू? जानत हो? हाँ। ले आओ काजू और ले आओ बादाम और किशमिश और सब ओका घोर डारो एक में, पीस के। हाँ, और वहाँ का भैया के दो पियाए। अरे वाह देवरू, आज तो तू हमरे मन के बात कह दिहो। हाँ, तो अब तो अब तुहे चाचा बने से केहू नहीं रोक पाई। हमहू तो चाहित है कि हमरे घर में चुन्नू मुन्नू रहे, हमें चाचा कहाँ? तो ये तू हमें दवाइया पहले काहे नहीं बताए रहे हो? अब जरूरत पड़ा तब बताएन कि पहले बताई दे? अच्छा, ठीक। अच्छा, ठीक है, जाओ खनवा ले आओ, खाई ली, बहुत कसके भूख लागे और जाई थे हम मैच खेले। तो ठीक है, दवाई का इस्तेमाल हम करबे। हाँ, और तू ही बैठा रहो, हम खाना लाई। हाँ, लेके आओ खनवा, नहीं तो बिल्कुल चला जी। हेलो, हाँ चिल्हरू, अरे खाना खात रहेन यार, आइत हम। का जल्दी आन हो? तब ठीक है, आइत हम, तुरंते आइत हम, ना खाब खाना, हुई नाश्ता वास्ता हुई जाई। हाँ ठीक है, रुको, चौराहा रुको, आइत है। हाँ रुको। अब तो हमें माई बने से केहू नहीं रोक पाई। आज एका पीसब और धई दियब पीस के। अब एका पीस लिहे हन, एका कहाँ रखे? हाँ, यही जिनवा धई दी। बस एका पी लिहे। और जो अपने हाथे पियाए तो शक करिहे। यही धई के एका मून देत है। बस यही बस पी लिहे। आज हमें माई बने से केहू नहीं रोक पाई। हाँ। भौजाई हमरे लेट करे रही, खनवा नाई दिहिन, तो ला पनिये पी ली और जाई देखी पनिये नीक ला भर के पी ली। पानी पी लिहन है, चश्मा लगा ली, इतने हीरो का लागा करी। अरे हे बुढ़िया, अरे कहाँ गई रे? अरे लाओ तनी पानी पी, प्यास बहुत तेज लाग है। अरे कौनो घर में है कि नाहीं है बताओ? कब्बे से नहीं पानी मांगी थे, कौनो सुनते नहीं है हमार बतिया, बताओ हाल। लाओ रे लाओ पानी पी लाओ, ओ बुढ़िया। बुढ़ऊ का चिल्लात हो तबहिने से ना? बहरवा धरा है, पी नहीं पावत हो। बहरवा धरा है? तो और कहाँ धरा है बहरवा? अरे देखो सीढ़िया पे यहाँ धरा हुई। अरे हाँ, यह धरा है। हाँ हो। अरे वाह, कुछ तो है मन गड़बड़। चलो ठीक है, पनिये है बुढ़िया कहते तो। हे प्रभु! हे प्रभु! तो बड़ा बढ़िया लाग, बड़ा बढ़िया लाग। ई सरवा भट्ठा क काम सबसे सत्यानाशी काम। दिन के दिन मर जाओ हम काम करत करत। ओहो, आज तो लागत है बिल्कुल सर चकराए जाए, सर घूमे लाग। कहाँ हियो हो? हियो? हाँ, आइ गए हो कमवा से? अरे बिल्कुल, हम तो बहिने कहा कही बहुत थका हन, तनी कुछ पानी पिया, कुछ लइके आओ, पिया जाए तो फिर। अच्छा तो ठीक है, पनिया वही बहरवा रखा है, पी लो, तनी हम नहाइत है। पनिया बहरवा रखा है, पी लो। ये बताओ, पैसा कम कमाओ तो घर मा इज्जत कुछ नहीं रह जात है। ठीक है, काहे ना पी लेबे? अरे, इतना नहाब तुका बहुत जरूरी है कि हमरे पानी से ना वो होन जात है। लेकिन का है भाई, जब दहेज लइके आई ही, हैं? दहेज लाई हुए भाई, तो पानी हम पी लेबे, काहे ना पी लेबे? अरे बड़बड़ाओ ना, झूठा, पनिया बहरवा रखा है, पी लियो, हम नहाए भाई, हाँ, थोड़ा कपड़ा पहिनिस है। ठीक है, ठीक है, हम पी लेबे, तू आपन काम करो। आजकल के जमाना में एक ठो पानी खत्ती इतना दिक्कत। बताओ, मेहरारू उनका कहो कि पानी दे दो, तो उनके पानी दे के सांस नहीं है, कहिन कि जाओ ले लो, आहूँ धरा। हे, लेकिन धरे तो ही भाई, जब धरे ही तो कसके ना कहि दे। आहा। अब जाए थोड़ा आत्मा शांत भई है। चली बैठी, कुछ लेट बैठ जाए, आराम हो जाए कुछ। करिहाँ कचकचाए लागत है बट्टा। हाँ, बहुत बढ़िया जुगाड़ लगाया। अगर वस अपना दी तब शक होत, और वस अपने बूते पी लिहिन ही। अरे हम बहाना मारेन कि नहाइत है, पनिया पी लिहिन, अब तो मजा आ जाई। हमरे देवरो ऐस रहा कि जौन हमें इतना दिमाग दिहिन, आज तो मजा आ जाई, आज खूब मजा लियब हम। हाँ, वही लिंगन बैठो, बैठा रहे दे। आज हमार जौन काम करेन, अब माई बने से के रोक पाई, क्यों नहीं, आज मजा आ जाए। ठीक है। एकदम करिहाँ कचकचाए लागत है, पानी पी लिहन, बिल्कुल टुन्न होइ गया। अब हम एक तो काल्हिन के जागा, सोइ जाई, हमार मन कहत है। फिर घटियावा मरि गयो, सोए गयो। सबको काम ही बने ना थी। फिर आए गो घटियावा दहिजरी पूत, फिर सोए गवा। अब का करी? सो तू दहिजरी पुतऊ घटियाऊ नहीं का। आई टुन्न से सोचे हैं। तू महतारी ना बना। बात तो सही है। सारा आइडिया, सारा दिमाग हमार फेल कर दियो। ई सुताई देख लो, हमरा कई साल के जागल है। दहिजरी पुतऊ इनका सारा आइडिया फेल हो गया। महतरियो बने के चांस रहा, उहो सब डाड़ हो गया। गए पीस कुछ एकरे असरो नहीं पड़ा, पता नहीं पीस कि पीबो नहीं की। ये हमें महतारी वहतारी ना बने दी। चलिए अपन काम देखी। सारा आइडिया तो हमार फेल हो गया, अब का करी हम? अरे बाप रे दादा, ई तो हम धरे रहन दवाई, अन्हे खत्ती हमें लागत है, ई बुढ़वा पी ली बाप। अरे हऊ देखो कौन हुड़दंग ई मचाया है एकदम रोडवा पहिया। अरे बाप रे, अब का होई? सारा आइडिया हमार फेल। बस करो, ई दवाई बुढ़वे पीस। अब का कीन जाए? अरे बाप, सब कलाकारी खराब, सब मिट गए। का होई?